अरे, एप्पा ना बे। तो? पागल भया, साले नहीं के अगर कुछ पावे के है, कुछ खोवे के है, तनी तुनी लागे 10 रुपये की दवाई करा ले। सही कहा था। मार दड़ाक से पूरे। देखा भौजी। तोका ना छोड़ब। अरे यार, इनका पहले कह दे शांति से बैठे। तू हमार जान हो। ए, जान ना, ये शांति से बैठ। तोका ना छोड़ब। अरे जिन छोड़ा यार। हम तोसे बहुत प्यार करी। हमसे क्या प्यार करत रहे रे ते? यार, केके भौजी ने जोन इतना नीक यहाँ, का भाई, दोनों जन प्रपोज करत रहा हो? अबे यार भैया, तोहरे भौजी। दोस्त और ये ए बे। का बे? देखत है भौजी का? देखत है, बैठी यहाँ, चलत है, आज जौन आटे ना, हमहू बोल देब कि भौजी हम तोसी बहुत प्यार करी थे। तू बोल देबे ना, हम डायरेक्ट प्रपोज कर देब। प्रपोज नहीं, सब कह देबे, बतावत है। हाँ, हम पहले बोलब, समझता कि नहीं? तू कहाँ बल छोट है ना हमसे? अरे, हमार छोट बड़ा ना देखा जात, बतावत है तू। कैसे ना देखा जात? सकल अपन देखे करिया करिया। अरे, तो तू आप बेल मुंडा ही देखा, एको बार है। अबे यार, भौजी थोड़ी जाना थी। ए, भौजी ना जानती, मार दे, टोपी गिर गई, तब तो देख लेंगे। वैसे एक चीज है, भौजी में बहुत मस्त जमत है। अरे, जमत यहाँ चलते ही हम बोलब ना यार। हम बोलब ना, ठीक होए ना, बता देते ही। बहुत ज्यादा बोले बोले करे है। चलो तो हम बताई थे। चलो ठीक है, तुहिन बोल दे, हाँ, हम हाँ। साथ दे। ठीक है। चला। बस भौजी, नारियल फोड़त गया का? हाँ तोका भैया। देखात नाई बा, नारियरे फोड़त यहाँ। अरे वो फूटत ना, नहीं अभी पूछत है। अरे तो हम कहत ही लाओ छील दी ना हमें, कतौ फूटे। अरे हम डायरेक्ट फोड़ देत है ना यार, लाओ भौजी फोड़ दी। अच्छा हाँ भौजी, हमरे अब बात समझ में आए। ई लौंडा इतना ताकतवर है ना कि जिम जात रहन ना, तो जौने जिम पे आप एक्सरसाइज करत रहन, मशीनिन टूट के खट से। और तो और, अभी जैसे हाथ होत देखत या, हाँ। ईंटा अगर रख के दबा दे तो उ चूर हो जात। अच्छा। अबे इतना दिन भौकाल मार दे। अरे तो यार हम कहत ही वही कैसे पटिहे। हैं? अब देखा ई नारियल जैसे आए ना, हाँ। ई नारियल ओरियल तो ऐसे चुटकिया, मतलब ऐसे चुटकिया की तरह मसल दे, पट से फूट जी। अच्छा। अरे बहुत ताकत यह है लौंडे के पास, अब का बताई हम। जैसे दो चार छह आदमी अगर आ जाए ना, हाँ। तो जान ले के कुछ बिगाड़ ना सकते, उठा के पटक दिए। चल, शरीरियो खाए पी लागत बे बनी एकदम बा। शरीरियो खाए पी लागत यह है, लेकिन ये बरवा थोड़ा झरा है। अबे। हाँ, मतलब वो लगवावे के सोचता है, बहुत जौन बहुत महंगा बार लागत ओका लगवाए। अरे तू शांत रह बे। अरे भौजी कही है ना, हाँ। तो चाहे जौन कहा तौन काम कर दो। ये तो अरे अब जैसे भौजी नारियल है, नारियल एका ना ऐसे मुड़वा में लड़ा दे, धड़ाक से फूट जाए। नहीं, मुड़वा में रहा दे, लड़ाई फोड़ के, वैसे हथौड़ा ऐसे मारे ना, फूट जाए। अरे। असल में फोड़ तो हम फोड़ ली, मगर ना हम डरा तो हमार चूड़िया फूट जाए, बिना आराम आराम अरे तो का जरूरत है चूड़ी फोड़े अरे भौजी, नरम कलाई काहे कोपा बिना मतलब के? हाँ, अभी लौंडा देखा है, हाथ फोड़ में मोच ओच आइ जे, का मतलब है? फोड़े का तो मार धड़ाक से मुड़े से फूट जाए। अरे, एपा ना बे। का? पागल भया, साले नहीं के अगर कुछ पावे के है, कुछ खोवे के है, तनी तुनी लागे 10 रुपये की दवाई करा ले। सही कहा था। मार धड़ाक से फूटे। देखा भौजी। अबे साले एकदम पागल है, ऐसे फोड़ा जात नारियल। हमार नारियलो ना फोड़े। उठ के ढंग से फोड़ सारे, हट। सारे, ये जात रहू जिम करे तू। तोहका ना छोड़ब। हैं? ये का भाई का साले का? तोहका ना छोड़ब। हैं? दिमाग खराब हो गया। एका हमरे ना कोनो नस ब्लॉक हो गया बा, फोड़ी इसका रे रे मार ली। तोहका ना छोड़ब। जरूरत चरक झाड़ पे चढ़ावे का इतना? अरे अब का बताई भौजी, अब जौन आटा ही ना, अब आगे ना बताऊ बा, मेन बात दूसर ही है, थोड़ा वही चक्कर में रहे नहीं। अच्छा, ई चक्कर में रहेन हैं? हाँ। तोहका ना छोड़ब। अरे भैया, चला, अब तोहका डॉक्टरी ले चले परे, उठा। तोहका ना छोड़ब। उठ बे। ले जा भैया हियाँ से, नहीं तो हमरे आदमी देख लेंगे ना, अब हमका घर से निकाल देंगे। हाँ, बात ये सही कहा कि यार, चल सारे। तोहका ना छोड़ब। अबे साले हियाँ, चल। तोहका ना छोड़ब। डॉक्टर साहब। हाँ भैया। अरे का देख, बैठ ही, बैठ, कुर्सी बैठ। तोहका ना छोड़ब। बैठ पहले, डॉक्टर साहब एक दवाई देते हैं। का बा, पिए हुए हैं का है? ना पिए हुए ना बाटे, थोड़ा असल में हमरन जौन आटे, मतलब हमरन वजह से एका तनिक दिक्कत होई है। अरे तोहरे वजह से एका का दिक्कत होई है? तो पहली बात ती का कहता, तोहका ना छोड़ब। अरे यार, डॉक्टर साहब, बतिया त सुनब्या। हाँ। एक जनी भौजी रही, नारियल फोरत रही। हाँ। ये उनका जौन आ पटावे के चक्कर में रहन। हाँ। तो हम भाई भर दिन हम कहें नारियल ओरियल तो ये चुटकी बजाए के फोड़ देत है। हाँ। हैं? फिर जात रहन पटक के फोरे तो हम कहे ऐसा है, पटक के ना आए, मुड़वा से दड़ाक से फोड़ देबे। और लगाइस नारियल मारी दड़ाक से, पता नहीं कहाँ होई, ये तुरंतै गिरा, वही ठास कहता है तोहका ना छोड़ा। तोहका ना छोड़ा, तोसे हम बहुत प्यार करीत है। अहो, हमसे कहाँ प्यार करत है ने? अरे डॉक्टर साहब, वो दूसरे कहत है। तोहका ना छोड़ा। Hello, hello. अरे माइक ना आई डॉक्टर साहब, आला या हेलो हेलो करता है। रुक जा भैया। तोहका ना छोड़ा। तोहका ना छोड़ब। का बा, धड़कनिया चलत गया है? उहे चेक करत रहे। अरे का बताई हम। तोहका ना छोड़ब। अरे यार, इनका पहले कह दे शांति से बैठे। तू हमार जान हो। ए, जान ना यार। शांत से बैठ बे। अरे यार भैया। हाँ। भाई साहब, समस्या तो बहुत भारी होइ गया। अरे दवाई दे, कौनो भी समस्या हो, ए बिना हमरे न वजह से भय बाटे। अब भाई जानता पड़ोसी आटे, एकरे माई हमका 72 गारी देई है। एमू सुना, 10-5 रुपये के दवाई से काम ना होई, एमा 10-5 हजार लागे। अरे जवन लागे, तू पहले इलाजवा तो कर बे। तोहका ना छोड़ा। भाई साहब, एक दिमाग के नस फट गया है, ऑपरेशन करे के होई, तब सिले के होई। का डॉक्टर साहब, इतना जल्दी कैसे ऑपरेशन के नस फट गई? मतलब उठा के, दिमाग के नस फट गई? अरे भाई, ऐसे मारे हैं ना जौन हिसाब से। हाँ, लेकिन मारे हियाँ है। अरे हाँ, वो देखात है, देखा इतनी दूरी गुलगुल होइ गया, हड्डिये चूर चूर होइ गया है। का बताई साला, जौन ये आफत में फंस गया ही हम, तो इनका इलाज कैसे होए? इनका इलाज भाई हियाँ त ना हो पाए, बड़ी अस्पताल में हो पाए, और कम से कम लाखन रुपये लागे इनके ऑपरेशन में। लाख रुपया? हाँ भैया, बिल्कुल। ए डॉक्टर साहब। हाँ। हम कहत है कौनो दवाई सवाई दे देते, एका होइ जात आराम, लइ जाई एकरे घर छोड़ दे चुप्पे से बस। अरे तो भैया, खांसी जुकाम बुखार ना बा कि जौन आटे पैरासीटामोल खाए सही होइ जाए भैया, दिमाग के नस फटिया पगलाइ गया है। अरे तो हम कहते नसिए लगाई दे। अरे थिया जौन हम नस थोड़ी रखे ही भाई। ए, शांत रहो रे, पक। अरे छोड़। डॉक्टर के हलवा कहाँ लइ जाता? शांत रहो। अब देखा भाई। हाँ। अरे यार, कुर्सी छोड़ बे। अरे, खाली रही, बैठ के, बैठे डॉक्टर साहब, बैठे। कहते डॉक्टर साहब। हाँ। एका दवाइया दे कौनो, और अगर ठिका, ए! पहले एका समारा भाई, हमरे डर लागत क्या है? तोहका ना छोड़ब। शांत से बैठा, नहीं खून दिए मुँह न हो। बताइ दिए, ज्यादा प्यार के भूत सवार होए तो। डॉक्टर साहब, तू दवाइया द्या, एका लाई जाई, कैसे घर एकरे ठेल के चला आई बस हम। भाई देखा, केस जौन आटे भारी है। अरे, ये भारी है, सब दिन तोरन हियाँ दवाई ले जाए, केस अब भारी होइ गया है। हाँ तो भैया, सब दिन बुखार के दवाई ले जा, बता, बता। तो कहाँ लेके जाई, बताओ, ये हालत में का देखता है? ए, शांत रहो रे, हट। तोहका ना छोड़ा। हाँ, जिन छोड़ा भैया, हमका जिन छोड़ा। कहा तही? हाँ। अगर जौन आटे दिक्कत ना हो, बेहोशी की सुई लगाई दी। अरे यार, बेहोशी की सुई लगउबे, पता चला मर गए डॉक्टर साहब, तो का करब हम? तो का बा, फुर्सत तो मिल जाए, 1 लाख रुपये न लागे। अरे यार, एक काम करा, तू अपन डॉक्टरी देखा, हम लग जाते हैं काम पे करता। चल रे, उठ, उठ साले, उठ। अरे रुक जा, सुइये लगाए दी ना होए। हाँ? सुइये लगाए दे ही। जैसे समझाएं आप। हाँ, 2 मिनट रुकत रहा, लगाए दे, तो आसान होइ जाए। तोहका ना छोड़ब। अरे जिन छोड़ा यार। हम तोहसे बहुत प्यार करी। हमसे क्या प्यार करत रहे थे, हैं? साले नहीं के। ए भाई, तोरे पास कुछ है ना? अरे रुक बे यार, वो भरे वाली हेर ली बस। अरे हेर दो का। अरे यार, हे। बतावा, अजीब अजीब मनई पर आए, इलाजो कराए हैं, तबो समय ना आए। अब इस तो घर एक लड़किया इतना खराब है, बतावा, दवाई वाला डब्बा लेके खोलिए, वो खेलिए, सारे जौन आटा हेमा के, उहे लिक्विड हेरवाए दे। तोहका ना छोड़ब। अरे चलता यार, तू तो इतना छोड़ब ना छोड़ब, मारे आजू भी आ ले। ओ मेरी जान, ए! तोहका ना छोड़ब। शांत रहो, हट। का भवा इनका? कुछ ना यार भैया, तनी दिमाग यार इनके काम कम करता है। दिमाग कैसे कम काम करता है वो? अरे यार, तनिक लाग गा है, और का यार, तोसे ओसे का मतलब है? बताओ ना, हम जाते सबसे बताए दे। अरे यार, का करे जाबे बतावे? ए, शांत रहो, पक। हिसाब से भाई। इस तरह ना मानिए, हम जाते ही बतावे फिर। अरे रुका यार, असल में यार हम दोनों मिला जात रहे हैं। हाँ। और भौजी बैठी रही हैं, तो ए कहेन हम परपोज करब, हम कहे हम परपोज करबे। अच्छा। तो ए भाई जिद्दिया गेन, कहेन हमहिन परपोज करब, हम कहे चला ठीक है। तो ए गएन भौजी के लगा, हट जा यार, उ नारियल फोड़त बैठी रही। हाँ, हाँ। हैं? तो हम कहे भौजी का नारियलवा तू फोड़त यह? एका दइ दे, जिम उम करत है, अच्छा खासा चढ़ाए भाई उनके सामने। अच्छा। हाँ, हम कहे जिम करत है, नारियलवा तो ऐसे मुड़िए दड़ाक से फोड़ दे। और भौजी नारियल दिही दे, आ ये ससुर के नाती नारियल मारे दड़ाक से मुड़े में, तुरंत वहीं भाई बेहोश होइ गए। तब से कहत है तोहका न छोड़। दिमाग के नस फट गए, डॉक्टर कहत है। कहो। हाँ। यार, केके भौजी ने जोन इतना नीक यहाँ, और का भाई, दो जन परपोज करत रहा हो? अब यार भैया, तोहरे भौजी। दो सर, ये अरे यार। हाँ? ये कर दिया। अरे ओकर ना मार बे। सर, भौजी, सर, सर। चल सारे, चल, चल, चल। आओ सारे, बताई थे, हमरे भौजी परपोज करे जाता है। रुका तो।